मेहररुआ कहे रहे गेहूं काटे के, ई सार अबे तक गेहूं ना काटी, ई यही घरे में मोबाइल चलावत है। अब्बे एके हम सरऊ बतावत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। झगरुआ? हाँ? ई का करते सारे? तेका कहे रहे गेहूं काटे के सुबेरवा, तो सब ई सारे दारू वारू पिया थी ते? वह कलुआ रे। कौन कलुआ रे? वो जौन हो, हाँ। नरवा में घर होकर? हाँ। सारे तू दारू पिया रहा? नहीं। तो मोबाइल ले आ, ताश ले आ, दारू के पीस फिर। कलुआ। कलू, तू सारे। अरे भैया मारा था, अरे भैया मारा था। चल सारे, चल सारे। हाँ, चल ठीक है। चल सारे, चल, हंसिया ले, चल। सारे तुम्हें हम बतावत है, दारू पिया था हम। भैया नशा ना है ना। चल सारे, हंसिया ले, चल। ई कावा सारे लेते? चक्कू। ऐसे सारे का कटे? पैसा ना लगा सकते ले। पैसा ना, जौन योजना पे तुम्हें 100 ठी रुपया दे रहे हैं कि जाए दरतिया ले आया गेहूं काटे, का पैसा? सारे, ये लाग पिया था, हाँ? और सारे, के लाग? कलुआ। कलुआ, सारे अब्बा तुहू का कलुआ, चल सारे, चल, चल सारे, यही लाग काटावत यार, चल, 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 चप्पल उप्पल ना, चल, चल सारे, चल, चल, गेहूं काट, चल, चल। सारे का खेला था सारे हम, चल। हाय दोस्तों, आप सबको वीडियो कैसे लगी कमेंट करके ज़रूर बताएं। अच्छी लगी हो लाइक करें। और आज की वीडियो में बस इतना है, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद भाई लोग।